दुआरे भरे में उसियारे उसियार पड़ा बाटे। जनी पतोह रानी बाटी, उनका कुछ देखाबे नहीं करते कि लावा बहार बटोर लाई, दाई घर दुआर। जनी का भाई घर में गुचुर गुचुर केहे रहा थी। ए अम्मा जी, अम्मा जी, आई गई, आई गई, देखियो बहिनी, आई गई अम्मा जी, अम्मा जी आई गई। भतार काटे, लखक नाई मन कहत। ओ अम्मा जी, अम्मा जी, क्यों नहीं बोल रही हो मुझसे? का भाई, का लेके आई बाटू मेरी ताई? अरे अम्मा जी, आप तो गुस्सा हो जाती हैं बार बार। मैं तो ये कह रही थी ना, घर में सब्जी वब्जी है ही नहीं है, क्या बनाऊं? अरे रोज एक नहीं एक घटा रहा था, एक नहीं एक खंगा बढ़ा करत तोहरे। कहूँ कुछ, कहूँ कुछ, जरूर ना रहे तोहरे। दुआरे भर तो जौन पातिन पाती उसियारा उसियार भा बा। एका कुल तुहे ना देखात कि लाओ घर में बैठे बैठे साफ सूफ कैली, बहार बटोरे डाई। खाली तुहे ई नाई ना, ऊ नाई ना, ई घटा बा, ऊ घटा बा, ये रहत है, ये लागी बा। रोजे घटा रहा कुछ ना कुछ, कहूँ कुछ घटा बा, कहूँ कुछ घटा रहे तोरे। ओ अम्मा जी, ज्यादा फरमाइश मत सुनाओ मुझे, लाना है तो लाओ, नहीं मैं बनाऊंगी नहीं खाना। हाँ, आ ई तू का पहिन ले है? का पहिन ले है? साड़ी लुगा नाई ना का? नंगिन घूमती है उघारिन। अरे अम्मा जी, क्या बताऊं मैं, मुझसे साड़ी नहीं संभरती है ना, इसीलिए मैं इसे पहन रखी हूँ। क्या करूं? तोहार तो फैशन ही नहीं मेरे समझ में, तू का करैया बाटू? चली तू कवन कवन मॉडल कपड़ा पहिना तू हरदम में, हरदम। बतावा भला हुए, बहिनी हेर तू, तोरो घर से पतोह कपड़ा पहिना थी, जे हमार पतोह पहिने बा देखतिया, केहू कहीं का पतोह है, हलाल बानी नेस बानी है। करे गटैया मंगलसूत्र पहिने बाटू, वो निकाल दे एकरा, तो चुरिया निकाल दू, मांगी में सिंदूरवा धोए दू, बिंदिया निकाल दू, है सब कुछ निकाल दे एकरा हाथों का। का करे मंगलसूत्र पहिने बाटू? भतार काटा हुए नहीं के। ए, बैठी बाटी राण होई के, बहिने हमार बेटा न मरा, पहले राण होई गई। सब कुछ निकाल के। जींस पहिनी है, जींस, जींस पहिन के घूमती है। तना कसा कसा कपड़ा पहिन ले बाटू तू? कहूँ पिढ़ैया बैठा फाट न जाए जींस ये। अरे अम्मा जी, आप तो मेरे कपड़े के पीछे पड़ी रहती हैं। मुझे बैठना है, मुझे चलना है, मुझे क्या करना है, हम कर लेंगे, अपना हैंडल कर लेंगे अपना काम। तुम्हें सब्जी लाना है कि नहीं, पहले मुझे ये बताओ बस। आपको खाना है खाना तो जाके सब्जी लेके आओ, नहीं मैं बनाऊंगी नहीं खाना। ये समझ लेना अम्मा जी। मैं चल रही हूँ, चाय बिस्कुट खा के मोबाइल वोबाइल देखूंगी। समझ लो अम्मा जी, ये समझ लो, हम बनाऊंगी नहीं दोबारा खाना। हाँ? भाई को भूख लगती है सबसे पहले, ये समझ लो अम्मा जी, हम बनाऊंगी नहीं खाना वाना। ऐसे चिल्लाओगी, छटपटाओगी, हम बनाऊंगी नहीं। हम वो सुनने वाली मैं की औरत नहीं हूँ कि बार बार हम तुमको चलूंगी, खाना बना के खिलाऊंगी दोपहरिया संझैया, जब तुम्हारे मन करेगा तभी, जब तुम्हारे भूख लगेगी तभी बना के तुम्हें देने लगूंगी। अच्छा, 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 ठीक बा दुल्हन, ठीक बा। चलो तो चूल्हा उल्हा बारा, जन सब्जी जुगाड़ कई के लाओ कहूँ से, जाते ही, जाते ही। हाँ, जाइए बताने सबेरे सब्जी हियरे। सीतिन पड़ी बा, तने जुअर को हीरो पड़ा बा बहिनी। बहिनी अपने खेत में चार पेड़ भाटा लगाए रहने, वो लील गहा उछिन्नी काटे खाई गए आके। रात में कोहिरा मारे जाड़ के उठी त नहीं। 8-10 पेड़ बहिनी टमाटर लगाए रहे ही, उहो काई से पाला के मारे घुमाई गवा, उहो नाई फरत बा, काई से गुलटी आयस गवा। अब बहिनी गोभी बंधा बैठेन, उहो पिछड़ी गवा, अब बहिनी नाई फुलात बाटे। कहाँ से कवन सब्जी लाई हियर के जाड़े में? ई हमार पतोह भतार काटी नरक के ही बाटे। हैं? अपन पेटवा के ताई हम चाहे जवन करी, ना भतार काटी लाए के खवाई तना चाहे जवन होई जाते। मुला का करी बहिनी, हमहू खाइन का बाटे। न लाउब त हम कहाँ से खाबे? कहूँ के खेते में जाई बहिनी त उहे पलाकी बथुआ त मिलबे करे, लेकिन बड़ा जोर सीत परी हुए। माँ हाल जाते ही जले गोड़ हाथ एकदम हमार होई गए कांटा। हे मारे का तो बिहान तो मारे लागा बे आ जाए। हाँ, नहीं पारे जाए। बड़ी एक तो सुघर पतोह पाई गए ही, हमार सब कई दे सेवा, संस्कार खूब बढ़िया से। बीमार होई जाब जाड़े में तो। तब का करबे करी बहिनी, कौनो न कौनो व्यवस्था हमें कराइन का बाटे। नहीं तो हमार पतोहिया टूनी की जेद खाना न बनाई। तो बहिनी मारे भूख के बर्दाश्त ना होत है। हमारे भूख बहुत जोर लागत है, बहुत जल्दी लागत है। बहिनी, सबेरे 7 बजे ना हम चाय नाश्ता करी ना मिली जाए ना, हम भूख के मारा लोटी लोटी जाई थी। इतने जोर चूहा कूदे लागत हमरे, मारे भूख के मारे रहाई से ना रहत है। लेकिन ये पतोह के जाती, चाहे जवन हुए, चाहे उपास करी, चाहे ढास करी, चाहे आधी रात दिया, चाहे पछलारा दिया, चाहे भिनौखा, चाहे दिया भाई न करे, भतार काटी। अपना तो खाए रहा चाय बिस्किट और किरी पुरकुरी चुर्री मुर्री खाए खाए टुल्ल रहत है। लेकिन बहिनी भाई, कुहिरा बहुत जोर पारा बाटे। और सबेरे सबेरे भाई बस केहू उठो नहीं ना। चलत ही, अबे देखब केहू न केहू के खेते में सब्जी कोनो न कोनो तैयार जरूर भई हुई। काहे से सब लगाए हैं ना, टमाटर आए, बैगन आए, गोभी आए, सब लगाए हैं। तो ज्यादा ना, एक्के दुई फूल अगर गोभी वोभी मिल जाए केहू के में, तो जरूर से जरूर काट लेब, लेके भाग गयो। आगे सब्जी चले, बिहान के बाजार वाजार आए तो मंगाउब। अब भवानी के जाए बहिनी, इतना जोर जाड़ होत है कि हम काउ बताई। अब भाई जड़वा जाना। जल्दी जल्दी में बहिनी मारे गुस्सा के भागन, सलवा भुलाई गेन। घर से लाके ओढ़ ली थे। बहुत जोर जड़ात है। अंधे बहिनी कहत ही पछियौना जब घूम जात है ना, त पाला परे लागत, बरफिया बहुत परत है। इमे लागत पाला कटत है, ऐसे हथवा गोड़ा कुनकुनात है, हजार होत है। कहे ना ये, वो हथवा कहे न मनाए ना कि रहे। ये मन कहत आग वाग पाइए तो हली जाई। हरा ना उतना जड़ात है, लेकिन ठैया कुल बहिनी बहरावा में बहुत जड़ात बाटे। जान पड़ता है कि सारी ठंडिया ही बहरावा में पधारी बाटे आई के। बहिनी जल्दी जल्दी केहू कहे में कोनो सब्जी उब्जी पाए तो उखाड़ लेके भागी जल्दी से, है नहीं तो। ये तो बहिनी है ठंडिया में निमोनिया सिमोनिया पकड़ ले और बड़ी गत होए। पतोहियो बड़ी लायक है, कुछ करबो न करे, एक लोटा पानी न दे मारे लागब तो, है नहीं तो। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। आय, केहू गोहरावत बा का लागत है? ए हे बड़की जिज्जी, सुनत नाई हा का? आय, ई तो जैसे दखिनाही बा लागत है बहिनी। अरे बड़की जिज्जी, कहाँ भागी जाती है तने सबेरे सबेरे? कब से हम तोका गोहराइत है, सुनतू नहीं। ये नाही दखिनाही, सुनन तो। लखत है के आ गोहरावत, कहीं दखिनाही आ गोहरावत है, तब तू पहुँचिन गयो आए के। कैसे हो बड़की जिज्जी? बड़े सबेरे बहिरी आए परी बाटू, कहाँ जाते खेतवा कोरे से तिये में? आय, का दखिनहा बहिनी, का बतौबे करी तोसे, कहाँ जात है सबेरे सबेरे? अरे बड़की जिज्जी, का भा आखिर? इतना उदास काहे बाटू तू? जा दखिनहा बहिनी, जौन पतुआ पाए गए हम तुसे का बताई, बहुत नखद्दर पतुआ बा बहिनी। हाँ? अरे हमार जिज्जी, कवन खराबी आता है पतोहिया? इतनी बढ़िया पति, पढ़ी लिखी, सुंदर पतोह लाई बाटू, तब वो खराबिया है। आ दखिनहा बहिनी, तू जैसी है, जले पर नून छिड़का थू, तोरी बोलिए से मेरे गुस्सा लाग जात है। ए पढ़ी लिखी भतार काटी ले गोबर कहिन भले बाटे। मुलाई हमार पढ़ी लिखी पतोह नाई नीक लागत बे। अरे भक्तू बहिनी दखिनहा, हम अघाई जात है जैसा घाघ धरम आए पतोह से, जान लिया। काहे विश्वास न बे पारे बहिनी दखिनहा, अबे कौनो चीज ये बाजार से लाके धइ देब घर में, एक दिन में खाए पी के हुर्र कइ दे। झोरा बहिनी सब्जी लाई थी बाजार से, लेकिन दूसरे दिन ओकर पता नाई रहत का होई गए, कब केतना खाई डारत है बनाई के। आधा काटे, आधा बनाए, आधा बहाए, जौन बचा रहे चुरे के बहाए दे। सब्जी सुब्जी बची रहे तो का बहा दे या गोरू के हौदी में। ऐसे बाय हमार पतो हम का करी। ये तो बा दखिनहा बहिनी, एक सब्जी ना हमारे घर की बने कि हम खाए ली। अरे हमार जिज्जी, अब का बताई, बकतही तो बड़ी बड़ी तोहार पतोहिया करत लाख टका वाली बोली बाय। और यस बाटी वे। भागा बहिनी दखिनहा, बहुत पछतात है हम बेटा के बियाह कइके ए पतोह से। जा जा बड़की जिज्जी, धीरे धीरे सीख लइहे भाई लड़का, यही का पता सुधरिन जाए। का सीख लइहे दखिनहा बहिनी, का सीख लइहे? मारत ये भतार काटी हमका भूज डारती है, भूज है घर ही में। ऐसे जीव भी आएगा बा, का बताई। ये तवा देखती है, आज घर में एक सब्जी नहीं ना कि बनाई के खाई लिए, आ हम को खवाई दिए, एक कवर दे दिए। वही सब्जी के जुगाड़ में बहिनी बहिरिया नहीं दखिनहा, का करी? जरे जाए पड़े खेते में कसर सब्जी ना तैयार बा कौनो कि तूर के लाग दे दी माई बनाई डारे अइया। अरे बड़की जिज्जी, भल कहू तू। ए जिज्जी, सब्जिये के जुगाड़ में त हमहू बहिरियानी यही। हम थे कहत हई बड़की जिज्जी कि हमरे घर एक सब्जी नाई न बने के खाई ली। संझवा के बथुआ थुआ ले गरन पलाकी वलाकी सो, तो ओकर साग बनाई डारेन। जनिती है जिज्जी, सुखे दही जरा के पूद का। आ कौनो फिकिर नाई रहत, जानती है का लगा रहे बाजार। हमसे कहन सब्जी उब्जी लेहे आया जाता है। लेकिन जाओ कहा बड़की जिज्जी, एक सब्जी लेके आए हुए, सुखो उछिन्नी काटू। का करबे करी बड़की जिज्जी? अपना तो निकल लीन चाय वाय पी के उछिन्नी काटू। तू करे के बा, हमका तो दू ठीक धरक मुँह देखे के बा, न बनाओ तुम्हारा लड़के का खाई है। अरे दखिनाही, बहिनी तोरे खेतवा में तैयार बा कौनो सब्जी? ए नाही बड़की जिज्जी, हमरे खेतवा में बहिनी नाय तैयार बा सब्जी उब्जी कौनो। बड़की जिज्जी बताई तोसे, ए बड़की जिज्जी, वही ललकी के खेतवा में ना बहुत जोर गोभी तैयार भई बा। राम जाने बड़की जिज्जी कहा थे, ओकरे खेतवा में 2-2 किलो के फूल लाग आ गोभी के, बहुत जोर तैयार भई बाटे। हाँ? फूल आई दखिनाही, तब का जिज्जी? तो जात ही बड़की जिज्जी, जात ही वही के में से लपक के दुई फूल काट लाओ, बनाओ टेम से सब्जी चलत ही। ए दखिनाही, और ललकी आएगा तो का करबी? ए बड़की जिज्जी, तो कहाँ है अबहीं ललकी अउती नहीं है तई जल्दी। जानती है बड़की जिज्जी, अबहीं ललकी उठी बा, गोरू बछरू निकारे, कोयर पानी दे, गोबर ओबर काढ़े, गाय वाय लगाए, भैंस वैंस लगाए, दूध दइ दे, डेयरी पकड़े लइके चला जइहैं। तो वही लागे आए खेते का, इतनी देर में तैसे काट कूट के लेके भाग चला जाई। अच्छा, तो फिर चल दखिनाही, चल वही पर से हम ले आई दुई फूल, बनाई सब्जी उब्जी। हाँ जीजी, उहे तो कहत ही भाई, उसके गौवा में ना उठा बाटे। जानती है, जड़ा में सबेरवा के उठा था ना, चला चुपके से काट के लेके भाग आवा जाए। हाँ? देखती है बड़की जिज्जी, कवन कवन फूल लाग बा गोभिया केत्तत केत्तत। दे दखिनाही, हमार त अँखिया चंधियाई जाती बा, और का बताई फुलवा देख के। अरे गोभी भला बैठाए बा ललकी। या जिज्जी, यही सैती पर ललकी के रोज एक बोरा गोभी कटात है। ललकी के बुढ़ौना, जानती है, बजरिया में रोज बेचै जात है। तू रही रे दखिनाही। का जिज्जी, और का हम झूठ कहत ही? देखाई है कि हमरे सरी चीज रहत है, तो लइके जाई थी, ललकी का दई दी थी, इहो खाई लिए बेचारी, यार हम खात ही। लेकिन ललकी भतार काटी कहिया ना दिस के लिए जिज्जी तू बना के खाई लिया गोभी की सब्जी। यह ले बड़की जिज्जी, ऐसे थी पर ललकी जानती है रोज गोभी के फरा बनावत, कहूँ गोभी गोझिया बनाए, कहूँ गोभी के पराठा ऐसे बनावत, कहूँ फरा बनाए डारे। अरे ओकरे रोज डेली ऐसे तो कुछ न कुछ तलाई भूजा जात है। अच्छा रे जिज्जी, एक दिन ऐसे घूमत टहरत आए ने तो हमका वही कटोरिया में दुई गोभी गोझिया दे रही, बहुत सुंदर खाए में लाग। लेकिन बड़की जिज्जी, ललकी बहुत लालची मेहरारू हुए। ई परसों ये तो आए ललकी से मांगे ने कि हे ललका बहिनी, एक फूल गोभिया दे दे तू, ले जात गोभी गोझिया जिया बना के खाई लेते कात रोज। तोहरे काम दुनिया मार गोभी गोभी बा। लेकिन जौ कहाँ पसीजे हुए भतार काटी, नाय पसीजी सी। सन कबै नाय बसाई डोलिन के गोभी के नाव से। हमारा दखिनहा बहिनी, ललकी भतार काटी बहुत दलिद्दीन बाटे। सरे के भले लिए जान लइके लपर लपर खाए जानत है, लेकिन दिए ना जानत आपन चीज। तावा ले बहिनी, महान ना गोभी भई बाटे खेते भरे में। अब दुई फूल दे देते तो उनका घट जाता है। अरे बड़की जिज्जी, ऊ कुल छोड़ा, जब परसैधे ना दिही तो चोरिन सही। हाँ, हाँ, सही कहे दखिनही, सही कहे एकदम तय। परसैधे न दइहे भतार काटो, तो चोराइन के उखाड़ ले जाब जाए। ए दखिनही, काट जल्दी जल्दी 8-10 फूल काट। थे अपने पतोहिया का दिया और कह दिया, बना चटकार के खूब बढ़िया गोभी गोझिया। सब्जी और पूरी बनवाओ, बढ़िया ठंडी में खाब गरम गरम, हैं? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, गोभिया गोझिया तो हमहू बनाउब। का हम ना बनाउब, महू बनाउब। ए बड़की जिज्जी, हम चौरे के पिसान धरे है, पिसान। ले चलत ही गोभिया के फरा बनाउब। जानती है बड़की जिज्जी, आज संझक तो बनाउब गोभी के फरा। वही लागे खाब बढ़िया गरम गरम गोभी के फरा। हाँ, हाँ, दखिनही, जल्दी कर, जल्दी। काट 8-10 फूल काट, फटाफट जाके भागा जाए हियाँ से। क्या जिज्जी, आज मजा आ जाए गोभौरा खाए में, गोभी गोझिया खाए में। हम देखाते दखिनही, हमार तो जिभिया बहिने चुटपुट लग। आहा, अब तो खाए बाए। ते बड़की जिज्जी, देर ना करा, चलो हम जल्दी जल्दी काटी, तू उठा उठा धरा। हाँ, हाँ, काट दखिनही, काट, जल्दी जल्दी काट। जिज्जी, बहुत बड़ा फूल बाई। राम दे कहत है जिज्जी, एक कराही तो गोभी गोझिया बनबै करे हम। हाँ तो काट ले दखिनही, काट ले वही के, काट ले बड़ा बड़ा फूल। हे जिज्जी, ये हरिया तो वहसे बड़ा बड़ा बाटे, बड़ा बड़ा फुलवा। हाँ दखिनही, हाँ, काट ले, काट ले, उहो काट ले। बड़ा बड़ा फूल दे के काटी, छोट छोट ना काटी। ए बड़की जिज्जी, पकड़ा जल्दी, पकड़ा, पकड़ा, ले फुलवा, काटे यही। अरे दखिनही, तै तो बड़ी जल्दी काट ली गोभिया रे। जा बड़की जिज्जी, तू बाटू, दूसरे खेते में चोरी करत ही, ऊपर से धीरे धीरे काटब हम। जिज्जी पकड़ा, पकड़ा, चली, बड़ा गंभीर बाय। ला दखिनही, ला, पकड़ी ता, पकड़ी ता, ला। थामी बड़की जिज्जी, थामी, धरी ता है तोरे ऊपर। ए, के आए हो हमरे खेतवा में, हैं? अरे बहिनी, कानी बड़ा हिलावे ता ना आए हाला है खेतवा में हमरे गोभिया के। अरे बड़की जिज्जी, अब का हुए दादा? अरे दखिनही, ई तो ललकी आइ गए। तै तो कहत रहिस कि ललकी अबहीं ना आए, वही गोरू बछरू बांधे तब आए। ए बड़की जिज्जी, आजे का जनी कहाँ से आइ गयो, तै जल्दी ना आवत ही ललकी। आजे का जनी कहाँ टपक परी। हमारी परे जाए बहिनी, लाठी डंडा ना लइके दुनिया भर के बड़ाइल होइ गा है गोरू बछरू, हमार गोभियो खाइ लई है। अरे तहे नास कइ दिया, तहे रखाई तहे तना तबो ना बचती है गोभी हमार। ए दखिनही, चल ई गोभिया ही पेड़वा के नीचे लुकवा दीन जाए। आ ललकी जानती है ना, बड़ाई लावा है खेतवा में। हम और तू दुइनो मिले ही गोभिया के नलिया में ओलर जावा जाए। जौने ललकी जाने ना, कि जौने ललकी देख ही ना पावे अपने दुई जनी के। जानती है? हाँ, हाँ बड़की जिज्जी, सही कहती है, अब कौनो रास्ता नाई बाय। मन करत हुआ बड़की जिज्जी, जल्दी जल्दी करा, कौनो रास्ता नाई बाय। बस करा जाए बस बड़की जिज्जी, देखात त नाई बाय? नहीं, नहीं, अब ना देखात बा। चलो परे सब लुकाई जावा जाए अब। लुकाई गऊ बड़की जिज्जी? हाँ दखिनाही, हाँ हम तो लुकाई गएन। बड़इल वड़इल त नाय देखात बाटे हमरी गोभिया मा। अब का बहिनी खर्र खर्र हुअत रहा हमरे खेतवा मा। देखी त कहूँ बड़इलवा खेतवा म त नाय घुसरा बाय, कहूँ देखात त नाय बाय कहूँ। हाँ? अरे मोरी माई, ई तो हमार गोभिया कौनो काट के लई जात रहा का? लई जाए नाय पाइसी। देखत है ये गाँव के मनइन का, ऐसे इनका उछिन्नी काटन का उछिन्नी माई नाय लई जाते उठाए उठाए, भगवती काटन का। मजाल नहीं ना इनके मारा, कौनो सब्जी बची रह जाए सुख से नीक नीक, सब उखाड़ लई जइहें। ई कौनो उखड़ते रहा, हमार बोली सुन तो लागे छोड़ छाड़ के भागी गवा। नी कौनो भतार गाड़ी मेहरारू आए रे, कौनो मनसेधू उछिन्नी काटा आवा रहा उखाड़े। ये तो मेहरारुए का गुना है, मनसेधू एका सब बहुत कम करा थे। मेहरारुए हुआ थी लाल ललहिया जुबुली। देख ले होई तई खेते में ना, के के रहा काटत रहा है। तो का एक्को करम बाकी ना लगाई, पकड़ के टंगरिया खेते में चीरी डाई, तो चीर, आ चीर के दीद बहाए। बतावा ले, एक दुई फूल नाई, एक सिकहुला गोभी कटी बाय हमरे खेते में। राम के मर्जी, एतना, एतना खवैयन के जान परे। अरे बड़की जिज्जी। अरे का बात है दखिनाही? कहत ही ना बड़की जिज्जी कि कहूँ ललकी हेर न लिए अपने सबका। छुपाई मारे रहो रे दखिनाही, छुपाई मारे रहो। देखी, और कहूँ काट के चरुआए बा कि है तरी काट के चरुआए बा? ए, ई का आवाज दादा, गोभिया के खेतवा में नीला नीला बाटे। अब जैसे केहू के धुअती हुए। अरे मोरी माई, ई त लागत बा ललकी देख लीस हमका। देखी त, ई हमरे खेतवा में के के धुअती आई गे बहिनी? अरे मोरी मैया, ई त बड़की जिज्जी हुए। यही जड़वा में तू हमरे खेतवा में का करती है मोटका जिज्जी? हाँ? ददाई, तू नलिया में का करे वाला ही रही भला? अरे राम हो, ई त बोलती ना न मोटका जिज्जी, कहूँ मोटका जिज्जी के भूत त न हुई। अरे मोरी मैया, अरे भागो ललकी, भागो हियाँ से। मोटका जिज्जी के भूतवा अब तो पीछा ना छोड़े। अरे राम हो, ई का आवा? यहू केहू लारा बाय का? राम राम, अरे दैया रे, अब का हुए दादा? ई तो जैसे दखिनाही वाला री बात है। अच्छा, तब अब समझेन, हम तो झूठा डरानी हई। लागत बा कि मोटका जिज्जी और दखिनाही हमार गोभी चोरावे आई रही। हमका देखी त यही नाली में लड़ गई दुइनो जनी। रह जा दखिनहा, रह जा, अब्बे तोहार बताई थी। ए दखिनाही, उठ, उठ, भातार गाड़व नहीं के। जानती हम तो देखत नहीं है, गोभिया के बीच में लुकानी है, मड़रिया में। अरे मोरी माई, ई तो ललकी हमहू का देख लिही। यह कि नहीं? नहीं अब्बा तू का घर रौता लेके चलब। दखिनहा, अब उठ जा, का जान लिहू। अच्छा, तो वही के जाने, तोहरे दुइनो जनी हमरे खेते में आई रहे गोभी का चोरी करे का? मोटका जिज्जी, तुहू पतोह वाली होई गऊ, मुला तोहार चोरी ना छूटती है, चोरी छूट जाए। का करी हो ललका बहिनी, एको सब्जी ना रही घरा, तो हम कहन जाई तूर लाई ललकी कैसे? तो मांग ले हो तू हमसे दुई ठी, का करे चोराए के आयु तूरे? हाँ, बड़ी तू दिए वाली बाटू, चल तू से मांगी तो ना दे तू, मुंह बना के चली जाई तो। अच्छा, तो तू एक मारा कहूँ जाई चोराई लाई का? ए लखा ललका जिज्जी, 15 ही तो तोरे गोभी कटती है, लेकिन ना कहूँ ला एक फूल दे दी। ली है बात करे, हाँ, झूठाऊ ना पूछी, तो ये मांगे दे देती पता नहीं का। हाँ, झूठाऊ ना पूछू, इलावा बड़की जिज्जी का दखिनाही दे दिया कि एक फूल बना के खा लिए गोभी गोजिया जिया, सब्जी उब्जी, कहियो। ए दखिनाही, एकरे माने ना देब हम पैका गोभिया, तो तू चोरा लेबी मेरे खेतवा से। और का? का करबै? न देबू तो चोरा लेबे करबै। चोरा के ले जाब खाब। और ज्यादा चपर चपर बोलबू ललका ना, तो मुंह पकड़ के पाथ देबै। एक गोभिया खेतवा में पकड़ के दुइनो मिला देब कान हम दखिनाही। हो जाबू शुद्ध तू। तार काटो ललका। आही रे मोरी माई, जवन जमाना आइ गे बा बहिनी, हमरे खेत हमही के धमकी, चोरी करे, ऊपर से सीना जोरी करे, अब दशा देखा। दोस्तों, वीडियो पूरा देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। अगर हमारा वीडियो आप सबको पसंद आए तो जरूर से जरूर लाइक करना, कमेंट करना, शेयर करना, और जो कोई चैनल पे नए होंगे वो जाके लाल घंटी को दबा के सब्सक्राइब कर लेना। जब भी वीडियो डालूं, आप सबके पास हमारा वीडियो पहले पहुंचे। और ज्यादा से ज्यादा हमें प्यार दुलार देते रहना दोस्तों। हाँ भैया बहिनी हरो, ई जौन गोभिया चोरावे वाला वीडियो ना बनाए ना, अगर आप सबका पसंद आवा हुए तो देख लिया केउ, बड़ी मेहनत लागत बनावे में। ई जो ललकी बा, यही खेतवा तो गोभिया चोराइ के हम लइ जात ही। देखा जाए भइया बहिनी हरो।